हमरे चौरे में बड़ा धान बा, अउ बड़ा घुन परि गे बा। एक जनी हइन, महीना के 10,000 लेत हिन, खाना बनवत हिन, झाड़ू पोछा करत हिन, कपड़ा धोवत हिन, अउ पता ना ऐसे उठा के डाल देत हिन। कल हमरे बच्ची के पापा के खाना में चला गा रहा, कहत रहे कि चौरा में बड़ा धान बाटे, बीनी लेवा करा, उही बीनम के आज हमहीं लेके बैठ जाए। अउ ओने मतलब निसारे पड़े में दूसर काम वाली रखे पड़े। ये ना सही से काम में इनकर दीदा नाय लागत काम करे में, एकदम जीव बिवाए लेहे हैं। महीना ना पहुँचे रहे तो मालकिन पैसा दे दे, मालकिन पैसा दे दे। और ऐसे दे दी मालकिन पैसा, काम करबे न करे, पैसा दे दे मालकिन इन्हें। आजकल के जवन बाई आवत हिन ना, एकदम जंगर चोट्टिन आवत हिन। मालकिन से आज बोलब कि किचन में का राशन पानी कुल खतम बा, साग सब्जी लियाए के दे, नाहीं दा पैसा, हम जाई खरीद के लियाई, न जाबे करिहीं और नाहीं लियाए के रखबे करिहीं। और जब बनवे के होई त कहीं आज ई चीज नाहीं बा, ई चीज बनाई दे, अरे पहिले नाहीं बतावे के, इससे अच्छा हम जाए के पहिले न खरीद ली इनसे। मालकिन, ए मालकिन। हाँ, बोला। कहत है पैसा द, राशन ओथा खतम बा, कुछ थोड़ा बहुत साग सब्जी लियावे के है और तेल वेल लियावे के है, दाल लियावे के है। खतम होइ गयो अब? हाँ। हे बहनी, कितने जल्दी तेल मसाला खतम करत हऊ तू? तो का करी जना, हम अपने घरे लेके जाइत है। पैसा चाहे? हाँ मालकिन, पैसा दा और आए के बाद मजे कामो निपटावे के ही है। पैसा जाऊ, ओथवा बा, किचन में ओथवा दलिया ले डिब्बा में धरे, ले ले, हिसाबे से लिहू। और लेके जाए सामान ले आओ, काम बहुत करे, सफाई हर काम करे में दीदा नाय लागत अटे से मते। अरे मलकिन, ऐसे काहे बोलत हो? हम ही करी तो दूसर केहू थोड़ी आए करत है। और इतना ज्यादा दिक्कत होत ना, दूसर लिए एक नौकरानी रख। नौकरानी हो तो नौकरानिया के नहीं रहा कर, समझू कि ना, ज्यादा कपारे मत चढ़ा कर। जब यहाँ तेरे कपारे चढ़ जाए को मत पैसा लेके ले सामान, और तोहाँ ऐसे थोड़ी ना रखे, 10,000 महीना देत है। हाँ, तो उतना हम काम करे थे मलकिन, वो ऐसे हमें बैठा के पैसा ना देता हो। काम करत हो तो वो इतना पैसवा लेत हो। टेटुआत है ना जाए की हमें हो। टेटुआत ही। टेटुआ असली का होत ना मलकिन, तोहे हम बताओ। राशन हम जना अपने घरे से लियाओ, खतम हो जात, पहले चार दिन से बताई थे, तब ना इनके समझ में आवत। बहस करे हैं ये। देखा था, पर्दा एकदम लेथरत नीचे ना, क्योंकि टाइट के ऊपर कर दे। जब हम यही कुल काम करे थे, मैंने किधर न रखे है, महीना के 10,000 देते, कितना भी ना, पूरा घर दो पानी यहाँ नीचे अड़ान बाटे, कुल एकदम सत्यानाश करे बाहिन। 10,000 पता नहीं कितना के मुँह देखे हमारे लेते हैं। कहाँ है हो? का चिल्लात हऊ? इतना मन बढ़ा है, तू महीने को ना 10,000 देत है, तो उसे पूछ ना सकत है, कौन कमो धंधो कर तू, कौन ना काम कर तू। अरे सुधर जा, रोज ओकरे बारे में शिकायतें बतियावत हऊ तू। धीरे धीरे, हाँ ना। अब एक महीना आए होई गया, अब एक महीना, 2 महीना तनख्वाह दिहू है, धीरे धीरे सुधर जाए। धीरे धीरे सुधर जाए, ऐसा लागत जा तो हम बहुत मिठाई देत हई नु। मिठाई ना, क्यों नया आवत है, तुके बताई जात। बताई जात, ऐसे तो ना बताई जात, हमें तो ना बताओ, हमें तो के बताऊ? नहीं, वो अपने आप कुल जानत है। एक बार बताओ, समझावत, बतावा, कोनो गलती होत है बताऊ। 2 महीना, 4 तोहार जूता अभी ना बताओ, खुद लग, जहाँ साथ तुरंत तोहार जूता के जही निसारे लगी। उनका ज्यादा मन बढ़ गया बाटे। कौन ज्यादा मन बढ़ गया, ओके समझाए दे, बताए दे, समझ जाए धीरे धीरे। मलकिन। हाँ। अब पैसा ले ले आई, हम जात है ने। जा ले ले, ज्यादा तो ना लू पैसा ना। ज्यादा नहीं लिए, देख लो। चला ठीक बा, लेके आओ, पूरा महीना के राशन लेके आओ। हाँ। और पूरा साफ सफाई करे रूम के, जो रूम फ्रेशनर ना हो तो का बोल जाते, सेंटो जन मार जाते रूम में। ले आओ, मारे के रूम में बाटे मेरे। अच्छा ठीक है। का ऐसे ऐसे घूमत हो, सही से खड़ी रहा और जाई जल्दी सामान ले आओ, दीपावली आवत ना, रास्ता में दियली वियली ले। मैडम छिपकली। साफ सफाई ना करबू तो छिपकली तो राह देखाबे करे। अरे साफ सफाई कर लेवा करे, तुहन साफ सफाई कर लेवा करे, जहाँ यहाँ रह झाड़ू। हाँ, हम ये अब साथ सामान आने गए जाते हैं, साफ सफाई कर लेवा करे। ओके, ताकि कपारे दिन चढ़ाओ ऊपर रच के। हाँ, चला ठीक बाटे तो है। हाँ, जाके मैं ऑफिस थोड़ा काम बाटे। जा, जा, जा। वो गइन है, तेनहु को ऑफिस के काम आई गो भाई। इतना देर ले ना आई है, वो ऑफिस के काम आई है। चला ठीक बा, चला जा, महू देखत है इन्हें घरे के काम धंधा, बताओ बे नहीं, चक्कर में इनके लागब। अबे तक देखा आयन नाही, बतियाए लगा हुई मेहरारू से। और आज जितना लेट करता है ना, उतना ही हमें रिस लागत बा इनके ऊपर। घड़ियो भुलाई गए हम, बार बार हमार घड़ी देखे का आदत पड़ गई। ये तो इनका मेहरारू हमसे इतना काम करवावत है, हैं? चलो, बैठो, बैठो, बैठो। यार, इतना लेट तोहे कैसे लग गवा है? ओके बहकावे में लेट। ए, अपने मेहरारू झोला मोला पकड़ा आज। बैठी। बैठे, बैठे, जल्दी करो। चला, एकदम जो भी वाले थे। पहले सुना, हाँ। हम ना अब बर्दाश्त ना करब तोहर मेहरारू जो इतना हुकुम जतावत हिन। भाई, इतना काम करी तो ओकरे बाद भी हमें जो ना पकड़ पकड़ बोलत रहत हिन। 8000 देत हिन, जना हो तो महीने के लाख रुपये दे देत हिन। ना, वो समझाए हमके। तू समझाया का, उनके आगे तोहर मुँह नहीं चलता ही? नहीं, डांटे है। डांटे। जब चली और जाओ सुना, ना। और पैसा दे। यार, 50 ठो रुपये देने में हम कौन सब्जी लेके आओ? चला, हमार तनखाही मिले वाली ना, हम कटवाए तो वहीं से उधारे ले लेवा करे, जो दे देब ना। उधारे ले लेवा करे। हमार सब इकट्ठा एक महीना मिलत ना, रोज रोज चला, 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 जल्दी, जल्दी चला। देखिन तो नहीं? नहीं, चला। पता नहीं पाएगा। कउनी बेला के गई हैं सामान आने काम वाली हमार, और अबे तक लौटिन नाय। हम इन्हें काव कहे भाई, एक जने गहन ऑफिस, ऑफिस से आ जाए, उन्हें खाना पानी चाहे, और ये अबे लौटिन नाय, और हम काव बनाए दे, आ जाही इन्हें हम सबक सिखाऊ। इनकर मन ज्यादा बढ़ गया बा ना, शौक सिंगार कइले हैं, चल देही, लौटी ही ना हाली ये। इतना जीव बिवाय लेबे काम वाली माँ, कहे के नहीं है ना। आवे, ये करे करे ना, छोड़ दे भैया, ये जिन रही है। एकदम दिमाग खराब कइले हैं हमारी ये। का हो बहिनी? का हो दीदी, बैठा। हाँ, कैसन तू अकेले खूब बोली ना आवत हो? अरे का कही दीदी, एक ही माँ काम वाली एकदम हाँ जीरा उबी वाले, महीने के 10,000 लेता, न कम काम ढंग से करत, न कुछ करता, एकदम जना जीव बिवाइल है बाटे। अब का करबू, काम वाली के त कपारे चढ़ाई के रखे हऊ। सही कहत हऊ दीदी, हमरे कपारे न पुचढ़ी बाटे, कब के गई बा, अब आए ओनहु आवे वाला होई गए होई, लेकिन अब घरे कुछ सही से काम वाम नाई करतीन का? कुछ नाई करते, एकदम लापरवाह बाटे। पैसा त बराबर लेत होई। आए, का कहत हऊ दीदी, महीनवा ना पूरा भरे ना, तबे कहे, "हमार पैसवा हमें दे दे, हमरे घरे खेत भराए, भैंस मार बियाए वाली बाटे।" ये ऐसे ऐसे बतिया बोले ना, कहा है कि ना, ले ले, एडवांस पैसवा ले ले, पहले पैसवा मांग ले। अब जब काम करत बेचारी पैसा मांगे तोहई देवहिन के पड़े। दे पर कमो पूरा ना करते दीदी। त का करे, नौकरानी रखे हो, तू खुदई कई लेवा करा, अरे दूसर नौकरानी लियावा। हम ना रखे, हम से दुगो जबरदस्ती लिया के रख ले हैं। कहाँ तार हेल्प हो जाए, तार हेल्प हो जाए, इतना हेल्प करते कहाँ जब झाड़ू पोछा खाना हमारी बनत त करत का उ बहू दीदी। अब भाई जेके आराम मिले, नौकरानी बन तोहरे घरे में आई हईन, अब तू ना इतना छूट देहे हऊ, जहाँ गलत करे वहाँ बोला करा ना। हे दीदी बोली तू हमारे ऊपर डांट पड़त है। करे को करवा ले, ना तो छोड़ के हम चल जाए, अंते, अंते मने तू रख ले। आ ये ऐसे ये न कहीं ना जाए दे, लड़की हवे, कहाँ जाए, राहे दे, कहाँ जाए, सियान लड़की। ये ऐसे समझत है, और उ समझत ना है मैं। अब तू उनकर मालकिन हऊ, और तहर आदमी हन, तो जवन तू चाहबू तवन होए कि अब तू आदमी करे से नौकरानी रखबू? आदमी तोहर तो चला जाते हैं ड्यूटी दिन भर। तब दीदी, चला जाते सही। तो कहा करे ढंग से काम वाम करा करे, जब पैसा देत हऊ बहिनी ना, ढंग से काम करवावा करा। उहे करही परे दीदी, आवत है ना, आज इनकर खोज खबर लेब। इतनी मनमानी होई गई बे, कहा कि ना, इतनी हमसे पैसा अलग से लेत है और झाड़ू पोछा लगावत रहे, इनकर जेब हमसे अलग से चुराई लेत है। तो हम पहली बार सुनत है, केहू घरे नौकरानी आई के अपन मलकियाई चलावई, मनमानी करई। वही बात ना दीदी। आर्डर तो तोहार चले चाहे कि नौकरानी के चलत बा? उही के चलत है दीदी, और उही बतिया ना सुनत है, ना है माँ के बतिया सुनत है। अब कब के गए अभी तक आए ना बैठे, एकदम हमरे कहाँ गई हैं? गए मार्केट सामान आने, बाजारे। वाह। अब बहिनी, अब हम काव कह सके, नौकरानी तू रखे हऊ, अब हम काव बोल सके, हम तो पड़ोसन है। बतिया सही दीदी, का, लेकिन अब एकदम जीरा हमार रोग कैले है बाटे। अरे, काव कही बहिनी, काहे से बैठवाता हूँ ना, आई। अच्छा, बैठा दीदी, उधर कुर्सी नहीं, नहीं, रह, भले बा बहिनी। त हम कहत है बहिनी, जब पैसा देत हूँ, पैसा बड़े मेहनत से आवत है। देखा बहिनी, हमें जवन लगा तवन हम तोहे समझाई दे, बाकी जवन तोहरे मन में आवे, अब तोहर घरे के मैटर है, तू समझा। अब हमें तो कुछ ठीक ना बहिनी, हम जात है। हे दीदी, तू बहुत सही बात बता, हमार आँख खुली है। ई ज्यादा ही कुछ उड़त आटे। ई मालिक नौकरानी बनि के आए के, ई कतौ हमरे मेहसेधू के ऊपर हावी हो जाए, हमरे मेहसेधू के पटा ले, हम का करब? एके हमें कुछ करे पड़े, न बहिनी निकल जाए हमरे घरे से। हम दूसर नौकरानी रख ले, हमरे पास जांगर पौरुख बा, हम अपन कइ लेबे, एके हम ना रखब। हम एके निकारब, आवे द आज हमरे इनके, हम इन्हें बताउब। ना, पता ना कितना लेट पता लगा। ना चल। आ गया? हाँ। आज कुछ ज्यादा लेट ना कर दिया का तू? कहाँ ज्यादा, एक घंटा लेट भा ना, तो का भा? का भवा, का भवा, कब जोहत है? जोहत है, ऑफिस में जे काम रहत है, तोहत पता ना, ऑफिस के बारे में तोहत कुछ पता बा ना है। नहीं। खाली घरे में बैठ के हर ओर करत हुआ। अच्छा, अच्छा। और बड़े भूख लग, जल्दी के खाना निकाल, जल्दी कर। हाँ, तो क्या बताइए हम? अरे राम रे, एक तो मलकिन इतना गोहूँ धोवावत है, इतना गोहूँ। घर में दिखात ना है क्या? ए, इधर आई। तू कहाँ रह गया रहा? अरे, घंटा ऑफिस लेट हो गया रहा ना। अरे, ऑफिस में लेट हो गया रे? कौनो और लड़की पटा ले तू? ना, केहू ना, ऑफिस में लेट हो गया, काम ज्यादा रहा। दिमाग मत खराब किया कर। काम ज्यादा रहा। हाँ, इतना देर से हमें, मलकिन कहाँ है? अरे भाई, भाई। कहाँ है निकली, अबे आए ना, खाना निसार के हम ढाप ही दे है। वहाँ लागत गए नले पे नहाए लागिन कि हाथ मुँह धोए, इतना टाइम लग गया। चला ठीक बाटे, अबे टाइम लगाए देते हैं, तसे कौन है प्याज जमत है, प्याज यही हमें खिले काट देन है मिले ना। हाँ देखा, ई तो हाथ से कौन होत, ई का हम खाना और इसरो है, तू सजी बजी हो, यही भी ना हो, और तू मोटको एहरावा, एहरावा, नहीं, एहरावा, ये एहरावा। बटन, ये कपड़ा प्रेस ना रहा हम ना लगाए, और ये जुतिया लगावते। कपड़ा प्रेस ना हो, बतावत रहन, कपड़ा प्रेस तो हम बतावा, हमें कहा था 1 घंटा ऑफिस में लेट हो गया तो है। प्रेस करे हो तू, तो मतलब बताओ तो ए, वो खड़े प्रेस करते नहीं, देखा प्रेस यार, करते हैं। इतना चूरा बा ऑफिस में, हमें 10 जने के बीच में बैठे एने अपना पूरा वाला प्रेस करवावा था। बैठे पर अपना समाज में, अभी तो घरे में बात ये चूल्हा है तो हम घरे में है तो उन्हें ले बाहर घुमावा। मैं वो बतावत रही साहब, आप कैसे जाते हैं, आप बाहरे बताओ, तुम तो ना बताओ, तुम तो घर कोहबरो हम गए तो गुटुर गुटुर होत, प्रेस होत कपड़ा हुआ था। ये जुल्फियात और ओथा का था, इनका का जाता, साइड प्रेस करता है। ना तो नौकरानी ये है, ये साफ करी है ना, ये देखिए, तो ये करे। सारा होता ना, काई साइड एक है, तो बटन ये खोलत रहे, तब से तू कहा तो का कर बटन ये खोलत रहे ना। बटन खोल के वो पर्दा लगाए के, पर्दा लगाए के, उन्हें भगाई दिया भाई की। नहीं। दुनू जने का आज हम कूटब। नहीं गए ना, कुछ काम बाटे ना, गए पानी सानी आने गए ना। पानी आने गए ना। खाना लिया, खाना लिया। हमें नौकरानी ना चाहे। खाना लिया। अरे नौकरानी 2 महीने कुछ सीख जाए, इतना पर्सनल दिन होगा। बतावा मनई का, जब हमारे मन से दू ना रहा, एक बात हम दूसरे का कही, इ नौकरानिया तब हमारे पास शेर बनी रही ने, इतनी बड़ी। अरे राम रे, हमार फूटी किस्मत, अरे राम रे राम। आज मालकिन पकड़ लिहिन ने, बोले तो इनका मुंह फूट जाता कि हाँ हम बोल देई। आज इनसे हम फैसला कइन के रहब, या तो आर या तो पार। बहुत होइ गई नौकरानी नौटंकी करत करत, अब हमसे बर्दाश्त नाहीं होत बा। पता नहीं कितना दिन छुपाओ, एक दिन छुपाओ, 2 दिन छुपाओ, आज तो पकड़त पकड़त बच गए। आज तो अगर मलकिन रंगे हाथ पकड़ लेंगे, आज तो हमारे सबके बैंड बज जाता है। आज इनसे हम फैसला कइ के रहब, या तो इधर करे, या तो उधर करे, या तो उन्हें तलाक दे, या तो हमें रखे, या हमें छोड़े। बुलाए है, बुलाए ते आए है, देखा कब आवत है। आ जाए तो महीना, आ जाए, हम पूरा फैसला करके यहाँ से हटब, या तो हटबे करब, या तो उन्हीं के हटाउब। ये बड़ी मलकिन बन के बैठी है इनने। कैसे ना आज बहुत रिसियान हो का? चुप ही रहा तू, दिमाग मत खराब करा, समझ में? देखा नौकरानी के नौटंकी करत करत अब हमरे बस का ना, अब हम ना कह पाउब। का बा, जौन कहा उहे करी। पहले ओके तलाक दे पतरकी के। ठीक बा, चला। पक्का? कैसे होए बताओ, कह दे। कोर्ट में चला, पहले हम ओके तलाक दे, ओकरे बाद हमसे कोर्ट मैरिज करा, और ओके घरे में ना रखे, हम रहबू घरे में। चला ठीक बा, जैसे कहबू वैसे होइ जाए। पक्का ना? पक्का, पक्का। हमें बहकाया जिन। ठीक बा, ठीक बा। और वैसा बाद में हमारे संगे चीटिंग जिन कर, जैसे ओके बियाह करके ले आया है और हमारे चक्कर में ओके तलाक देता है ना, और हमारे चक्कर, हमारे बारे अगर केहू और लड़की रखा तो हमसे बुरा केहू होए ना। अरे ठीक बा रानी, चल कौनो बात ना बाबा। हाँ, बात बा। चलत है ना, का कही, हमार तो कुल एकदम दिमाग खराब होइ गया बाटे। हमार आदमी हमरे हाथे से निसरा जात हैं नौकरानी के चक्कर में, नौकरानी के चक्कर में निसरा जात है। मैं बड़ा टेंशन होता टे, का करी हम? यह खेला बस, यही रंग करे, यह रंग वही सीटे पे लगाइब। और जे बैठे साथे, पता चल जाबे करे के इनके साथे जात है, कहाँ जात हैं, कहाँ ना जात हैं, ई कुल इहे रंग पता चलाए। और हमें चल के लगावे के पड़े। ई बहुत काम की चीज हमें मिला बा, हमें तुरंते करे के पड़े। चली त पहले के लगाए के आई हम। एके गिराउब ना, जब बैठी ही, अब हैं यही दुनो जने सब चक्कर में ना पता ना चले। अब जे बैठी ही तो खुद ही पता चल जैसी ना। हमार काम होइ जाता, जात है। जा, लगाए दे है, काम कर दे हमार कलर। अरे, तो कहाँ तैयार है, जाए के ऑफिस के लेट होत बा, नहाए धोए। हाँ, टिफिन तोहार लगाए के हम डिग्गी में डाल दिए है ना, जा तू खाना पीना। देखो, आज एक आध घंटा लेट होए है खाना पीना बनाए के। मलकिन। हाँ। काम घरे को होई के बा, हम जात है घरे, हाँ? हाँ, हमें पता बा, जा। हाँ, दोनों जन ठीक है। और ये के आवत का? आवत होई तो जाबो ना। हाँ, ठीक है, हाँ? बाय। जा। ऑफिस में हम थोड़ा लेट होए है। हाँ, हाँ। खाना पीना बनाई दू है, तो जागत रहू है, आओ, आओ, हम लेट। हाँ, हाँ, लालटेन लेके हम ही देखाउब ना। जा, जब तू जात है निभरू, तब उन मायू के जात है, उन मायू तब घरे जात है ना। जा, आज तो खबर करे, ई हम जानत रहे शंका रहा कि हमारी कांड कुल नौकरानिये करता। वो आज पकड़ानी ना तो झोटा धे कबरी आऊ। चले हम चलत है ने। चला, कामो होइ गवा हमार। और मलकिन। अरे? हाँ, हमार ना कुछ सामान छूट गया है, थोड़ा हम उघे आने आई है। ठीक है, हम ले लेते हैं, फिर जाइत है। तोहार सामान कैसे बे गऊ है? तोहार सामान का छूट गया है? घरे पहुँचे के बाद तब पता चला कि हमारे यहाँ कुछ सामान किचन में है, हम लेके आवत है 1 मिनट। ये गइन है, सामान छूटा है, बतावत है हम कर सब। ये सब है। अरे, कैसे? हमार छूट गया रहा ना थउआ। कैसे? परसवा, परसवा यहीं छूटी है। और बड़े जल्दी आ गया। परसवा छूट गया ना, चलो अब आवत है। मलकिन ले ले, हम जाते ही वहाँ। जाता हो? हाँ, अब हम निकले के पड़े। तो हाँ, वही का है ना, वही का है ना, दोनों जने छूट गया बाटे। अच्छा, है ना? मालिक आए गन का? हाँ। कहाँ हैं? जा देखा, गोड़ मिजबू, गोड़ जुताई सरबू उनकर। ऐसे काहे फालतू बात बोलता हूँ? फालतू बात बोलत है बहिनी। और का? और घूमना। हमें पता बा तुसे कहाँ 1 घंटा, 2 घंटा बिताए के आवत गया है। हमरे उतना बा आज के दिन तुम्हरे छाती दाल दरत हो ना, हमें पता चलता। मलकिन, समझू? का बोलता हूँ फालतू बात? गए रहो तू ओकर साथे? नाही, हम कहूँ नहीं। कहाँ से लगाए का हो तू? लग गए कहूँ। कैसे कतहु से लग जावे? सुबेरे पहिरू ओढ़ू है, गऊ है, तो से कतहु से लग जा। हम लगा रहे जने गड़ी सीटा बैठ के गऊ है, हुर्र कई के, हम ही लगाए रहे उम्मा। तू आज के दिन हमार सवत बने के बिना तैयार होत हऊ? तोहे अपने हियाँ रखे रहे नौकरानी बना के, तू महारानी सपना देखत हऊ? शरम ना आवत तोरे? मालकिन, ऐसन कोनो बात नहीं है। कोनो बात ना, इतना बड़ा मंगलसूत्र, इतना बड़ा का, हम जवन चीज हम ना पावे, तवन चीज ये लेके बैठत हन। मैं कहत ना, बिलार अस बैठ के डंक मारत हन हमरे हाथ पे, सुहाग पे। और तू निसारी जा हमारे घरे से, यहाँ जिन रहा, हटा ऐसे। आई हैं। निकला, निकला यहाँ से, जा, हटा, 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 तोहार यहाँ ना ठिकान बा, हटा, जा। हमें ना नौकरानी चाहे, हम अपन काम धंधा कर लेबै, समझा? ऐसे हमार मनसेधू मिले, हमार जिंदगी खराब कर देस। नौकरानी के मेहरारू बनवे लग भगवती के लुटत है, जरूर नाती नहीं थे। एकदम जीव भी आई। अच्छा, सुसु का काम है? चुप रहा, ओके लग गरा घुमावे तू। मैं कहत रहा, कब गए? उ तो काम धंधा करत ना। काम धंधा करे के रे, देखे चार दू चक्का गाड़ी बैठ गई है। कैसन बाप करे के घूमे गए रहे उ। अरे, ओके कपड़ा करे है प्रेस करे के, कपड़ा प्रेस करे। कपड़ा प्रेस करते गए रे तोर साथ, ओकर पिछवा में रंगना लगा रे, ओकरे कपड़ा में रंगना लगा, समझा? आ यार का चोरी दुनो जने खुला ताते, के ना जाने यही नाते का? ना, जैसे हाँ। कौनो बात ना बाटे है, कतौ गए सब्जी उब्जी आने गई हो। हमार मनसेधुआ नौकरानी से फंसा बाटे। का भैया, तोहरे लाज ना आए, बतावा, नौकरानी से तू महारानी मेहर बनैली है आपन। देखत ना हो, भौजी, ऐसा तू कौनो बात ना, लड़का झूठ कहाँ बोला, ऐसा गई? कौनो बात ना है। हम तो तोहे पहिले ही कहत रहे, आपन घर देखा, आजकल लड़किन के ऊपर भरोसा नाहीं ने। और वो तोहर आदमी कहो तू मालिक होई, कैसन कह दिया? ऐसा कौनो बात ना भौजी, ऐसा कौनो बात ना, अभी झूठ बोलत है। तोहरे मुँहे करिखा लागई। अब इही नाते तोहे हम पहिले ही समझावत रहे, बहिनी नौकरानी के ऊपर ज्यादा भरोसा विश्वास जिन करा। आजकल आजकल कुल डोरा डालत हिन। अब बतावा, तोहरे आदमी पटाई लिहेस ना? पटाई लिहेस, इतना पैसा कौड़ी, एक महीना के तनख्वाह में ना कुल उही के देत रहे। अच्छा, ई बतावा, तोहई पता कैसे चला? तू जब कहू हमरे दिमाग में बैठा रहा, वह न जात रहे, जब वो जाए तब वो जाए, जब वो जाए तब वो निकले। हम इहाँ जाते, हम उहाँ जाते, वह का जात रहे, वह हमके गड़िया सीटा पे रंगना अड़ाई दे, रंगना अड़ाए जब लौटिन है, अब वही जैसे वो लौटिन वैसे पछवा न हो लौटिन। हे बहिनी, हम तो ना कइयो बार देखे रहे, रोडो रोड जाई, सब्जी लई, हमही ना आई, बहुत मनई देखे रहन, सब मुही के मुहा करत रहन। बस खाली भैया कहा नाई ना, अबहीं गरीबे घरे के बात होत है, तो साला प्रसादी न ला, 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 ला बांटे लगते हैं। सब लुलुआ तू सब पैसा वाली रहू, अब तोहरे मुँहे थोड़ू केहू कहई आए, अब मुही के मुहा सब कही देहे बाटे। हम तो कहब, ए ससुर नौकरानी घर से निकाल के फेंक अरे हम निकाल देब दीदी, अब हम कतही ओके घर में घुस रह देबे, ओके घर में घुसाई देब, बाबा ओकर हम ढोकरा उठा के फाड़ी देब, चली जे गढ़ा में। जांगर बात अपना खुद काम कइले का, जरूरी में नौकरानी रखे हम कइले, हम ओके ना रखब, ओसे हम हाथ जोड़ जाए, हमार कम से कम उ चली जाए नगद बा, हमें ना चाहे। अपन समझा, अब हम कुछ कहब ना एकरे बारे में। का अगर ज्यादा तोहें परेशानी बढ़े, हम तो इहो एक बात कहबै, जाए के पुलिस में कंप्लेन कइ द्या, अब तब हमेशा के लिए बरी रहबू। सही दीदी। हम तोहरी सब फंसाई दे। सही दीदी। हाँ, हम जात है भाई, हम ज्यादा बोलब ना। इहो बात सही दीदी कहिन है। एकरे नाम से कंप्लेन ना डालब, ई कल जाए कोर्ट मैरिज कई का हमरे ऊपर हुकुम चलाए नौकरानी हमार। हम कोर्ट मैरिज में जाओ था, जाथे का जाथे, मुकदमा थाना में कस जात ना, एफआईआर लिखवाए के, उहे एफआईआर लिखवाए देबे, उही के नाम से लिखवाए दे। हमार में से दू लेके भाग गए, हम चलते बताउब ना।